भैया, सासू माँ का अगर हाथ हंसुली लेके रहे न, तो सास लोगन के खुश रखे चाहे ना मम्मी? हाँ, हाँ। यही बदे हम मम्मी के पीछे पीछे लगी रही था। देखा, मम्मी गोहूँ फैलावत रही, हम पीछे पीछे चली आई कि द मम्मी, हम तोहार मदद करवाई देई। भैया, फिलहाल तो आप लोगन के बताई देई कि हमार जौन माता श्री हैं, ये इनके ना केहू के किहा काम पसंद नहीं होता, लेकिन अगर हम लपटियाई जाई था, कह देई था, बोलती नहीं। चला पुछाई इनहीं से कि काहे की वजह से नहीं बोलती, हमें डेरात ही या का वजह से नहीं बोलती? कहो मम्मी। नहीं डेराई। अच्छा, इधर देखा। काहे? अच्छा, हाँ, सब काम करा था, तोहरे मन का नहीं रहता है। लेकिन फिलहाल हम करी थे तो काहे नहीं बोलती? कमोई केहू नहीं करत तो कैसे बोली? पागल कुकुर काटे, वो काम में बोली। मतलब हम अच्छा काम करी था? हाँ। सही में तोहरे मन का रहत है? हाँ, हमरे मन का कुल रहत है। क्या? जे लुसुर फुसुर करत है, हमार मन नहीं बैठत। ऐसे करत तो जाओ करो, फिलहाल सासू माँ के खुश करे रहा करो। भाई, सासू माँ के अंडर में ससुर जी, तो एकरे वजह से सासू माँ के खुश करे रहबो तो ऑटोमेटिक जितना कुछ रहे प्रॉपर्टिया मिलबे करे यार। हार हंसुली जोन चोराई चपराई के धरे रही। अरे, ऐसे लेबू, वैसे लेबू, दूसरे के थोड़ो के दे। लेकिन दे अपना के। लेकिन मम्मी, जोन पतोह ज्यादा खुश करे रहे सास, वही के ज्यादा मनी है। हाँ, वो के जास्ती रहे। नहीं भैया, ऐसा कुछ नहीं होता है। गाँव का फिलहाल ऐसा कुछ हवई भैया, गाँव का मेहरारू देखा, यही की वजह से स्वस्थ ज्यादा ही रहत ही। घरे गृहस्थी में काम धंधा रहत है, गोहूँ बनवा, गाय गोरू रहत ही, तो सबे गाय गोरू रख ले जे जा, गाय गोरू के सेवा उवा करे जे जाबा, घरे का ई सब गोहूँ चाउर ई सब करत रहबा ना, ऑटोमेटिक स्वस्थ रहबा। देखा हम सब कितना बढ़िया सास पतोह स्वस्थ है। तो भैया ऐसा ही काम करे जे जा, घरे वाले के खुश रखे रहे, सासू माँ के खुश रखे रहे। राधे राधे।